हमार खेत है। खेत तोहार है यार। हम बोई थी। बोबे कौन है तू? ठीक है? हम बोई थी एका। हम कहते ही दिमाग नहीं खराब हो तोहार ना होए। हमार है। चक्कर सारे पूरे परती पड़ी है। ए, हाँ। जा बुला के लियाओ, जाए जेसीबी पूछवाए ला हमार। होश में रहा, बता देता ही बस। तू कब्जा कर यार, हम दे दे तो का ऐसे हम। रुका, हम प्रधान फोन लगावत है। लगाओ फोन। रुका। लगावा, लगावा, अपने मनमानी है। हेलो प्रधान। बोलावा। भैया रे, की खतम चलावा तो। ये हमरे भैकरा भैया पूरे इनके चक्कर में पूरा खेत मा परती पड़ा है। जल्दी भैया खेतों में आवा, यहीं मस्जिद के पीछे बाटी। हाँ, इनकर है। प्रधान बुलाई। हाँ, बुलावा। आवत हाँ प्रधान, रुका बताई तू का। तोहरे चक्कर पूरा परती पड़ी है। पूरा फैसला हो जाए। हाँ, फैसला हो जाए। प्रधान बुलाई, आवत हाँ प्रधान। ठीक है भाई, तू हाँ, थोड़ू खो जाबे भाई तू। तू का था भाई यार? आजा। दिमाग ही खराब हो तू। भाई दे बच्ची भाई। का भाई, का भाई, का भाई? जी, का भाई? हमार खेत आटे बोई थी, आए यहाँ जबरदस्ती झगड़ा करता। तोहार के है ने? भैकरा है। भाई भैकरा है ना? हाँ। तोहार के है ने? ए माँ भाई हन। भाई है ना? हाँ। तो का यार गिधवन गिरा नोचाई करे यहाँ? तोहरे सबे का शर्म लिहाज है यहाँ रखू देही ना? वहाँ बड़वार भाई है ना? तोका ऐसे बात करे के चाहिए, ऐसे धक्का मारे के चाहिए, अपने आँखी से देखत ही हम। मतलब यार, एक पैसे के शर्म लिहाज तोहरे से का है कि नहीं आए? गाँव देश भसाई करौबे। ये झगड़ा करे ने। यही तो आज एक झगड़ैया जोन पटीदार तोहार हुआ खेत कब्जा कइ लिहे बा। आज जोन स्थिति तोहार सबे के जोन एक पाव चाउर जाए के जोन है उनके ये खरीद के लावा था घनश्याम बनिए खिएस ना। यह स्थिति रहे कि एक पाव चाउरो खरीदे नसीब न होए। आ तोहार सब एक जोन आई है नागिन। समझत है ना? तो ओका सब एक खतम कइ देई है। अब जोन तोहार सब एक चाली है, भाई भाई प्रेम खतम कइ दिए था मेहरारू के चक्कर में। वो तो आई है। काका, ये साहब मेहर गुलाम है। नहीं काका, पूरा खेत बोई दिया, मेहरारू घरे काम करत है। अब देख काका, 5 बीघा खेत इनके चक्कर में परती पड़ा है पूरा काका। काका। ऐसे कोनो बात नहीं। अरे यार, हम काजू से लड़ते ही क्या है यहाँ यार? पटीदार चाप कब्जा कीन है, ओकर ना बोल के आवत हा। अब मेहरारू कहे दू जने मार कइ लियत हा, तू दू जने एक के खून है, ऊ जोन है दूसरे घरे आई है। ऐसे दिमाग समझा, ओकरे माई के रख छींक आई है, तोसी लड़ के चली जाए नैहरे, लेकिन तू भाई भाई सारे कत्ल कइ लियत हा आपस में, जग हंसाई करावत हा, एका ना समझा कि तोहरे मोहे बाही, तोहरे बाप से व्यवहार रहा हमार, समझा? लेकिन तोहार सबे देखे के बाद बेटवा बहुत तकलीफ हो, छाती फाट जात बा, फाट जात बा, समझा? तोहार से ये सहूर देख के मांगे भीख न पउब्या, भाई भाई प्रेम खतम होइ जात बा, समझा? मेहरारू कहा सुनब बंद कइ दिया, चाहे बर्बाद होइ जाबे, ठीक है? काका, तू एक फैसला करावा, कब की बहू बस हम। फैसला यार का, वह दूसरे काहे झगड़ा करता? एका लेखपाल बोला कि जो है नपवाइल दूनो जने। काका, ढेर दिन से बोवत जोतत है, तब ना अरे, हम आए कहा नहीं। चला, ठीक है, सोच नहीं अकेले खावे यार तू। अरे, तो समय भी इतना मेहनत करे यार। अरे, हम बाजी शांत रहा यार, दूनो जने, 1 मिनट रुक जा रच के। तू आवा सवेरे हमरे घरे। लेखपाल के लियाए आए कि एकर नपवाए दिए तई। आ जो चाप तोहार 10 बीघा वो पटीदार कब्जा कीन है, उहू के बारे में जो ना चला, तहसील में जो ना है कि पत्र लिख के दीन जाए, और उहो तोहार सही कराई दी। बाप को तोहरे मुँह देखत ने, तोहार दूजने जो सहूरत तोहरे से दरवाजे मुँहते ही नहीं आई। समझे? लड़त आई आपस में। क्यों प्रधान हियाँ बा? तोके हम आठ वोट देहे रहे, ये दुए प्राणी यहाँ, तोके खाली दुए वोट पाए यहाँ। तो का करी यार? मतलब तू आठ वोट दीन है, का करी, हम नाइंसाफी कइ देई? प्रधान, आपके तो वोटवा नहीं देवे हम। अरे यार, हमका प्रधानी खड़ा ही नहीं हो, एक बार आपकी बैकवर्ड सीट आवत है, ठीक है? एकर धमकी तू हमका जिन दे है, ठीक है? जितना हमका बनवे के हम बने चुका ही, प्रधानी के हमें निकोरे पे, अब प्रधानी हम खड़ा न हो जीवन में, ठीक है? आ एका तू दूजे ने कुकुर छिनियारा बंद कइ देना है, हमसे बुरा केहू होए ना। अब भाई दरोगा बोला के 20 लाठी तोहका मराओ, 20 लाठी तोहका मराओ। क्यों रे? आ जो हुआ नागिन बैठा है यार, दुनू जने घरे में ना, उनका समझाई ले है। आज हमसे बुरा के होए ना, ध्यान दे है। ठीक है, प्रधान। चल हटा हियाँ से। सारे तोहरे चक्कर में सब होता है। जब तक बियाह नाय भरा, तब तक भाई भाई में कितना प्रेम रहा। जौन आज आई गई, भाई भाई में कितना दूरी डाल दीन। पहले एक भाई एक दूसरे बिना जान निछावर कर दे रहे, लेकिन दूसरे घरे से आई आए, बर्बाद कर दे दिए। हाँ, भाई भाई प्रेम खत्म कर दे दिया। भैया, जे के वीडियो देखा तो सब हाथ जोड़ के गुजारा है कि मेहरारू बहकाए में भाई भाई प्रेम ना खत्म करें। बात तो सही है।